देखा तब तोहार सबे के चंदा ही रोज जौन आटे जोरान रहत है, कहूँ गुड़िया के चंदा, कहूँ फगुआ के चंदा, कहूँ दुर्गा देवी के चंदा। 9 दिन के नवरातन जब बैठ जा, सब पूजा पाठ सब करत ही, हाँ, हाँ, हाँ। सबका दुख दलिद्दर ठीक होइ जा, दुर्गा माई आशीर्वाद देत ही। ये हम तोहार बात मानत ही, हाँ। लेकिन परसदवा जौन गौना वाले केउ फलाने देहन, ढेकाने देहन, आज ओन देहन, आज ओन देहन, भियान ओन देहन, हाँ। तो उहो तो माइन के लगे चढ़त परसदवा। का है नहीं, 10-5 रुपया लेत है, बतावा, वही जेवन जेब मा है, ओका दइ दे। अच्छा लाओ, 500 रुपया दे, 500 रुपया दे ना। जिन दे भैया चंदा उंदा, जिन दे। ना दे ना। नहीं। पता चला दुर्गा माई के सामने उ शेरवा ऐसे जब मुँहना बाय रहत ना, इतना डर लागत, ऐसे लागत हमको चबाइन जाई। क्या बताई, खर्चा पानी नहीं यार, साला दिमाग खराब है। ना हाथ में पैसा है, ना कौड़ी है, से दिमाग पूरा एकदम डिस्टर्ब है साला। क्या बताई यार, एक बात समझ में आई गई। कैसे आई? जय राम काका। जय राम, जय राम बच्चा। और? और ठीक है। हाँ। कैसे? अरे आए है, चंदा मांगत है, दुर्गा पूजा बैठावत है ना। कैसे चंदा हो? अरे दुर्गा पूजा अपने गाँव में जो रोज बैठाए नहीं जाता है। अच्छा। उहे बैठावे के योजना बन किया है। यार, जब देखा तब तोहार सबे के चंदा ही रोज जौन आटे जोरान रहत है, कहूँ गुड़िया के चंदा, कहूँ फगुआ के चंदा, कहूँ दुर्गा देवी के चंदा, कहूँ जौना मेला के चंदा, कहूँ नौटंकी के चंदा। कितना चंदा दे ही, पानी बूड़ा महा कहाँ मिले? अरे यार काका यार, हाँ। ये तो यार गाँव सहयोग के लिए है यार, सबको मजा तो ओका लेत है कि नहीं लेत है? हाँ, ठीक है। तो एक मारा चंदवा लीन जात कि सबके आउबे, संझा की मजा लेबे आराम से, ठीक है, टाइम पास हो जाई 9 दिन। अरे दुर्गा माई आवत यहाँ है 9 दिन। चला ठीक है, दुर्गा माई के नाम पे आया है मांगे। हाँ, दे दे। अब दे देत है जौन होई। अब दे दे काका। तो यार नौना लिख देते हैं काका। हाँ, रोबैत पटेल। हाँ। कितना दे रहा काका? 100 रुपया। हाँ यार काका, ई काम ठीक करा, 100 रुपया। चली काका। अच्छा, हाँ, देख ले। औरो दुआरे देख ली। हाँ, देख ले और सबसे लइ ले। हाँ काका। और तई कायदे से लगाया। ठीक है काका, ठीक है। अरे, अच्छी तरीके व्यवस्था होई ना, हाँ, हाँ, ऑर्केस्ट्रा वगैरह करवा देबो मान। अच्छा, अच्छा। हाँ, ऑर्केस्ट्रा वगैरह करवा देब। चला, ठीक। बहुत बढ़िया व्यवस्था रही। हाँ, ठीक है, चल दे काका। चला। हेलो भैया गंगा, ए गंगा, ए भैया, का भैया? जय राम भैया। जय राम, जय राम। का चिल्लात हवा? अरे यार भैया यार, तै रुका यार, साथी फोन आई जा है यार भैया। हाँ भैया, ओकी चंदवा उसील ले, हाँ। चला ठीक है, एक ही हम चंदा उसीलत है भाई यार। एका फिर बतिया होइ जे, गंगा भैया किया आए है या चंदा उसीलत है नवरातम वाला। अब भैया बतिया करते हैं, ठीक है, रखा। समझे भैया गंगा? हाँ, बतावा। अरे नवरातम आइ गा है और एका दुर्गा पूजा बैठावे की योजना बनावा गा है। अच्छा। वही चंदा खातिर आए है भैया। अरे तो यार, हर साल चंदा से लगावत है। अरे, एक आध साल अपने दम से लगाइ लिया। अरे यार भैया यार, ई दुर्गा पूजा आता है, देवी देवता का काम आता है। अरे हम मान गाँव के सहयोग का काम हो चाहिए। ठीक है, हर साल चंदवा दीन जात है। हाँ। एक आध दाईं अपने पैसा के लगाइ लिया यार। अरे यार भैया, अपने पैसों तो लगाइन देब, लेकिन तोका फल ही ना मिल पाई फिर। अच्छा, जे पैसा दे ओका फल मिली? नहीं, सहयोग, सहयोग रहा तो फल मिला था। अच्छा। हाँ, सहयोग रहा तो फल मिला था, दुर्गा माई खुश होती। समझा भैया? यही के मारा जो अटे, अब ससुरी कई के मालूम है, दुनिया भर के दुख दलिद्दर अपने गाँव में रहत। अब समझ ला 9 दिन के नवरातन जब बैठ जा, सब पूजा पाठ सब करत ही, हाँ, हाँ, हाँ। सबका दुख दलिद्दर ठीक होइ जा, दुर्गा माई आशीर्वाद देत ही। पूरा गाँव खुशहाल रहत। खुशहाल रहत भैया, यही के मारे बैठावत है। फिर आखिरी में भंडारा संडारा कर दे, सब जने अपन खा पी ले जाया। तो ओमा बेवड़ा उड़ा नहीं है? नाही हो। देखित कई जगह मार बेवड़ा ही होत है यार, दुर्गा पूजा में है। नाही, अबकी बेवड़ा को का दूर कर देम ना। हाँ। अबकी बेवड़ा को दूर कर देब। और वो ऑर्केस्ट्रा जागरण वगैरह करवा देबे। हाँ, हाँ। हाँ, अरे अच्छी व्यवस्था रही। मतलब खर्चा लंबा होई। हाँ, यही तो चंदवा का, नहीं तो हम अकेले से नहीं अकेले दिया भैया। सही बात। खर्चवा लंबा है, तो हम कहे मान ला, तई चंदो मिल जाता यार। औरो साथी हमारे गाँव है, वो कहती मांगत है। अच्छा। और हम एक ही चला आए। हाँ। तो कितना खर्चा लमसम आ जाई? अरे लमसम आ जाई, अब समझ ला 40 और 50 के बीच में रही। अब भैया इतना खर्चा हो जात है? अरे तो भैया अब समझ ला कम से कम 1000, 2000 का भंडारा में भीड़ हो जाई। हाँ, मानता ही, मानता ही। और रोज डेली 1500 रुपया के प्रसाद माई के चढ़ी। यही कहा था ही। हाँ भैया। का यार, तू इतना लंबा खर्चा बताए दे है, हमारे तो बॉर्डर ही हाल ही। अब खर्चवा है ही यार भैया, अब देखे सामने देख ले। अरे यार, देख ले ही थे, लेकिन जैसे प्रसाद हो गया। हाँ। हाँ? हाँ, हाँ। तू कहा था 1500 रोज माई के प्रसाद चढ़ा था। हाँ। वही प्रसादवा तो गौना वाले जौन लिया चढ़ावत हिन, तू कहाँ जात है? अरे वो तो अपने इच्छा अनुसार ओकर लाई जा माई के चाहे जितना चढ़ाए दो भैया, अपने इच्छा अनुसार चाहे जवन तोका चढ़ाए दो, का हम का मना करब का यार भैया? नहीं, जौन कहा था 1500 रोज लागत है। अरे तो जौन पब्लिकिया बटोरी रही, उन्हों तो हमका ध्यान देगा भैया ना। अब मान ला गौना, अब एका मेहरारू, बहिन, बिटिया सब बटुरिहैं कि नाही? बटुरिहैं, तो बात मानता ही। हाँ। लेकिन प्रसादवा जौन गौना वाले केहू फलाना देहन, ढेकाना देहन, आजोन देहन, आजोन देहन, भियानोन देहन। हाँ। तो वह तो माइन के लगे चढ़त प्रसादवा। अरे तो माइन के लगे तो जाबे करी। तो उ का हो जात है? अरे माइन के चढ़त भैया वो। तो वह जनता खात खाए सब ना। हाँ, अरे सब बंटवाए दीन जात हुई में। तो कहाँ 1500 खर्चा हो जात है? वही में सब बंटवाए दीन जात भैया, जैसे एक जने भात करे जात ही, हाँ। तो हुआँ से इतना चाउर लेके आवत ही, ठीक है। अब हियाँ एक कराहा भाते में सब ओका डाल के सब ओका बिरादरी खवाए दीन जात है। वैसे तू सब जब ओका जब प्रसादवा देबे, हम अपने मिलाए के 1500 वाले में, हाँ, सब बंटवाए देबे। अच्छा, चला ठीक है, कितना लगाए चंदवा? अब दे दे, केहू 1000 देता है, केहू 1500 देता है। इतना लंबा चंदा लगाया है। अरे यार भैया, अब लंबा व्यवस्था है, अब बताए तो, अब लंबा व्यवस्था है, अब करबे का? और जेकरे ना हो, का करे उ? अब ना हो तो अब का बताई भैया, अब सारी जिम्मेदारी बताए दीहिन। भाई, अब की जनता है, धान वान सब एकदम खराब हो गया, सब गिर पड़ गया। हाँ, वो तो हम जानते हैं। भल होई तो खाए पिए के व्यवस्था करी घरे में है। अब तू 1000, 2000 चंदा लगाए दे यहाँ, कहाँ दे पाओ बतावा? अच्छा चला, 500 रुपये दे दे तू भैया। ना यार, 500 ना दे पाओ। अरे यार भैया यार, कुछ तो यार समझा यार भैया, इतना लंबा खर्चा है यार भैया गंगा यार। यार गरीब आदमी से जौन लगावा कि अब सब लगाए दे यार, उहे 1000, 500, 2000। अच्छा ला, 400 रुपये दे दे। 400 जिन लिखा हुआ यार, तू बनारसी यार, एकदम पगलाना है। अच्छा ला, 350 लिख देते वो ना। नहीं, 10-20 रुपये ले तो ला भाई, और रहा नहीं। का यार भैया? भाई हम चंदा दे न पाऊ। का यार भैया गंगा? अच्छा चला ठीक है, 20 रुपया दे माई के नाम से। 20 रुपये ले। दे। लिख ले। अनाउंस करवा दे, हाँ, नहीं काल अनाउंस करवाई, 20 चोरा के धई ले। चला ठीक है, ठीक है, माई के नाम से जौन दे दे भैया, वो ठीक है। बाकी व्यवस्था लंबुआ है, ठीक है। चला व्यवस्था माई के नाम पे कुछ योगदान कर देबे। हाँ, ओकर देखे सहयोग में। ठीक है, ठीक है, चल दे भैया, चल, चल। गाँव में ऐसे ऐसे मनई है, एकदम लिचड़ा। यहाँ 20 रुपये चंदा देता है, बतावा ले, इतना बड़ा व्यवस्था रख के 20 रुपये देता है, एकदम चिरकुटे यहाँ का। चलो भैया, जय राम। जय राम, जय राम। और कैसे याद करा? अरे नवरात्रा में आइगा है भैया। तो का करी? अरे दुर्गा पूजा एक बैठावा जाता है ना, हाँ, वही चंदा खातिर आए भैया। का यार, अत जोत दे यार तू लोग, तो का करबा चंदवा ले ले? अरे यार भैया, दुर्गा माई आई है 9 दिन के लिए भैया। तो चली जइहैं 10वें दिन। अरे 10वें दिन वो चली जाबे करिए, का उनका साल भर रखब का यार भैया? तो रखे रहा ना। अब साल भर अपने दिल में रखा ना उनका। अच्छा। 9 दिन उनका देखा, उनके पूजा पाठ करा, बाकी साल भर उनका अपने दिल में रखे रहा। कहाँ कहाँ पे माँगा था? अरे पूरे गौनम का रहे भैया। अरे तब तो कतना मिल जात है? अरे अब समझ ला, केहू 500 देता है, केहू 1000 देता है, केहू 1500 देता है। तो सारा पैसवा का करत है? सब दुर्गा पूजा में लगाए देत है। हाँ, दुर्गा पूजा में लागत भैया, भक्ति जागरण वगैरह ओका होई, फिर आखिरी में नौवें दिन ओका जो हटे, ये अपन भंडारा उंडारा हो जाई। तो हमें ठंडा गरम चलत होई। कैसे ठंडा गरम भैया? अरे ठंडा गरम नहीं जनते? आरओ वाला पानी, आपके आरओ वाला पानी रही भैया। आरओ वाला नहीं। हाँ। जवन संझवा के पी पी झूमा थी। नाही, उनका ना बुलाओ। हाँ? देखा भैया, दारू वाले तो सख्त मना नहीं, लावा द्या। अरे अबहीं पैसा नहीं ना, आने दिन आया लइ ले, हाँ। अरे यार भैया, अरे यार, फलाने देखा 1000 रुपया देहे, हाँ। साहब, अबहीं पैसा है नहीं, 10-5 रुपया लेत है, बतावा, अबहीं जेवन जेबा में है, ओका दइ दे। अच्छा लाओ, 500 रुपया द्या, 500 रुपया द्या, नाव लिखी भाई। 10-5 रुपया तो 500 यहाँ कहाँ? अबे देखा था बारिश से धान वान बूड़ गया है और नुकसान हो गया है यार भाई। नहीं समझ में आवत है यार भैया यार। हाँ? यार, अब हमका सब यार, जेबो भरे के परी का यार, यार भैया, यार, कुछ तो सहयोग करा यार। कुछ तो भर ले एक दाईं से, वैसे हो। लाई आवा, जवन तोहार जीव कहत आ, लाई आवा। ले आना। लाई आवा माई के नाम से। चला ठीक है, माई कल्याण करे सबका। समझा भैया सुभाष? हाँ, हाँ। जहाँ दुर्गा माई के पंडलवा सजत है ना, हाँ, हाँ। सबका 5 बजे उठे बोलावत है। चला ठीक है। और तू चला आया, उठे बातचीत होई। जुगाड़ हुआ है हुआ। अब आया, बातचीत उठे होई। ठीक है भैया, जुगाड़ हो तो आई नहीं, फिर कौन बात यह है? अब आया, सब अइहें गाँव के मनई, तू चला आया 5 बजे उठे। चला ठीक है भैया। हाँ, ठीक है, जय राम। अरे भैया चिमिरकी। हाँ। हाँ। बाटे। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। का हाल बा हो? ठीक है, कहत है 9 दिन का नवरातन आइ गा है। हाँ, आइ गा है। उहे चंदा ले आए हैं भैया। कितना लिखी भैया? जिन दे भैया, चंदा उंदा जिन दे। ना दे ना? नहीं। सही कहा। लूट लेती हैं। अरे का भा बचवा, अरे दुर्गा माई आवत यहाँ यार, 9 दिन का यार, आया सब जने उही थे जो थे। दुर्गा माई छोड़ा, 9 दिन आवत यहाँ, सबके घरे आवत यहाँ, धरती पे आवत यहाँ, सबके घरे घरे आई हैं। अरे यार भैया, धरती पे नहीं का, आसमान में आई है यार भैया। सुना, रही बात चंदा का, देखा घर तो बनवा नहीं पावत, दरवाजा लगवा नहीं पावत है, अब कहाँ चंदा देई तोका? अरे यार भैया यार, चिमिरकी यार, ई परंपरा चली आवत यहाँ यार। अरे। कहीं के यार, मतलब परंपरा एका बनाए रखा भैया, नहीं आवे वाली पीढ़ी मालूम है, उ यार एका कुछ न जानी। ये जौन पीढ़ी लगी है, इतने में अघाई गया है। अब कौन पीढ़ी लागी हमका तोका नहीं मालूम बा, लेकिन बताए देत है, ना तो भाई घर बना है, ना दुआर बना है, हम 1 रुपया दे ना पाऊ। रही बात नवरातन का बात, ये जौन पहले छोड़ा, जौन ये भेड़िया उधर आनी है, इसे हमार पहले फटी पड़ी है। और दूसर नंबर यार, ऐसा भैया चिमिरकी, तू ऐसा घबरा जिन तनिका। हाँ। तू चंदवा दे दा दुर्गा माई ना। हाँ। अवइन न देइहैं। अरे चुप रहा, इतना बड़ा शेर लइ खुदे बैठी यहाँ, हमार हिम्मत नहीं पड़ा चला दुर्गा माई के सामने। उ शेरवा ऐसे जब मुँहना बाए रहत ना, इतना डर लागत, ऐसे लागत हमको चबाइन जाई। एक डर के मारा हम नहीं जाई। तू घबरा जिन भैया चिमिरकी, तू चंदवा दे द्या, तू चंदवा दे द्या, तू घबरा जिन, दुर्गा माई अबकी तोका ऐसा आशीर्वाद देइहैं। अच्छा। तोहार घर दुआर बन जाई, केवाड़ा लग जाई, ठीक है? हाँ। तू एकदम संपन्न हो जाबे। पिछली साल तो देहे रहे नहीं संपन्न भवा। अरे, अब पिछली साल ओका देहे रहा तो अब सबका सहयोग है तो यार, एका काम होई भैया। हमारे पैसा वैसा भैया नहीं है, जहाँ जो आहे नहीं को रुपया। जिन दे भैया। का यार भैया, फिर ना देबे यार? ना देबे, छोटको टेंशन काहे ले है? ना देबे, 1 रुपया ना देबे। लूट लेते सारे ना यार। हाँ। नहीं यार, बचाओ यार। अरे यार, छोटको यार, कहाँ लूटी यार? देखते नहीं, 9 दिन आवत है ना, खूब बढ़िया बढ़िया जागरण होत है, भक्ति गीत होत है यार, हुआँ। तो सबके घरे आवत है। अरे यार, हाँ, घरे, हम तोहार बतिया मानत है, घरे तो आवत ही, लेकिन अब हुआँ के बाद कुछ औरे रहत है ना यार, बचाऊ। आवत है, संझा की आवत है। नहीं, हाय नहीं, चला जा भैया, हाथ जोड़ता, 1 रुपया ना। चला ठीक है, चला ठीक है। ठीक है। माई तोका जो एका खुशहाल रखा है। हाँ, हाँ, ठीक है भैया, चलते हैं।